मैं सभी को नमस्कार करता हूँ और एक कविता प्रस्तुत कर रहा हूँ। सन 2022 में आषाढ़ी और बरसाइत सब हो गया बाबा जी, तो पानी फिर भी नहीं बरसा और धान की बीड़ खेतों में सूख रही है। धान लगाने के लिए किसान परेशान है। तो हमने इंद्रदेव से कहा, क्या कहा कि 2022 मा भइया अइस दयू है रूठा, अमरनाथ मा बादर फटिगा, खीरी म परिगा सूखा। 40 कैंप भये मेलहन के, जरते कहूँ लापता, ढोंढ़े मंगरे बहे गजोधर, बूड़े कहूँ कामता। का कही दसा हम खीरी की, ना कौंधा कबहूँ चमका, धान की बीड़ ख्यात मा सूखी, नींद ना आवे हमका। खतरे के ऊपर बहाए शारदा, धान लागि ना पाए, और खेतिहर देखें आसमान वर, दुखिया मूड़ उठाए। धरती तप रही ऐसे जैसे चूल्हे पर का तावा, गई निपट अषाढ़ी बरसाइत, मूल बूंद न भुइँ का आवा। तलिया और पोखरिया सूखी सूखी परे हैं झबरा, और आसमान मा मिले न ढूंढे कहूँ बादर का चिथरा। आसमान मा मिले न ढूंढे कहूँ बादर का चिथरा। हरहा गोरू जीव जंतु सब पानी कइहाँ तरसे, और योगी मोदी की भक्ति से इंद्र जात हैं झरसे। इंद्रदेव के शंका होइ गई, यहु इंद्रासन जाई, और योगी मोदी की भक्ति जो ऐसे रंग दिखाई। अब क्या रंग दिखाती है योगी मोदी की भक्ति, ये देखें आप कि आसमान से कांवरियन पर प्लेन फूल बरसइहैं, रामचंद्र तंबुआ से ऊबे अब मंदिर मा सोइहैं। बड़े बड़े अधिकारी करिहैं कांवरियन की सेवा, और छुट्टा हरहा खाए रहे हैं गौशालन मा मेवा। रोटी दाल खाए सावन मा दाढ़ी वाले मुल्ला, और पेपर मइहाँ पढ़न आग दिन कटी न बकरा खुल्ला। पेपर मइहाँ पढ़न आग दिन कटी न बकरा खुल्ला। गल्ला खाए गरीब डकारे खेतिहर पावे पैसा, और पीएम सीएम मिला न कौनो योगी मोदी जैसा। दखल देइ इनकी भक्ति मा इंद्र याक दिन अइहैं, और हमका लागत इंद्रलोक से याक अप्सरा लइहैं। दोनों हरि भक्त हैं कट्टर, पेश न इनसे पइहैं, और इंद्र अप्सरा लइके भगिहैं, राह न ढूंढे पइहैं। राम रहीम समझ ना बैठे ना हैं आसाराम, और ढूंढ ढूंढ के वहे किहिन सब जौन असंभव काम। योगी अपन संभारे यूपी, मोदी हिंदुस्तान, और इनके बदले तेवर देख चुका है इनके पाकिस्तान। बदले तेवर देख चुका है इनके पाकिस्तान। यही ते मानव इंद्रदेव जी सही राह पर आवो, और योगी मोदी की भक्ति का ज्यादा ना आजमाओ। कहे सुने जो ना मान्यो तो खइहो लंबी ठोकर। कहे सुने जो ना मान्यो तो खइहो लंबी ठोकर, और इंद्रलोक पर चलि जाई यह बाबा का बुलडोजर। सीबीआई जांच करइहैं, खुलिहै केस पुराना, और गौतम के घर मा घुसे रहो, यू है इतिहास पुराना। इंद्र अपन औकात भूल के नाहक रहेव थुकाए, और गौतम ऋषि श्राप दइ छोड़िन ईद अहैं लठियाए। गौतम ऋषि श्राप दइ छोड़िन ईद अहैं लठियाए, और मदद तुम्हारी करे ना अइहैं ब्रह्मा विष्णु शंकर। मदद तुम्हारी करे ना अइहैं ब्रह्मा विष्णु शंकर, और गौतम वाले केस म होइहो इंद्रदेव तुम अंदर, इंद्रदेव तुम अंदर। धन्यवाद।